आइ गए। हाँ, हम तो रस्ते देखत रहन, अतरा देर होइगा, हम कहा कि काहे अतरा देर लगा दिहिन, का भवा? आयन का थक गया। अरे बाप हो। लाए? एक ठो तुरवाए ना, जौने मा से आधा मगरे के दे दिहन, तुरी ना। हम इन दुई जन का खाए के रहा तो आधा हम लिहा आए ना। ये मोर बहिनी, तू मगरे के दे आया आधा? जब तबीयत नहीं ठीक रहा थी तो कहूँ ना चले के मन कहा था, ना कुछ करे के मन कहा था। आजे तो कहा नहीं रहा, यही लागे जाओ तूर लाओ, यही लागे बरिया खवासी हन, ना खाबे तो निकर जाबे। बादू में ला सकत रहो, लेकिन तू आओ, तारी में नाव का ले लिहे, तैसे दौड़ के गयो लावे। झोरा ना खराब हो, एके कारण पन्निये में ले आयन है। आधा उनका काट के हम कहा, "भैया, तू काट लियो अपन, आधा काट लियो और आधा हमका दे दियो।" तो वह दे दीहिन, लियो। लाओ, यह करो। ए, झोरा उठाए ठीक से दे दियो। जब तक कुल्ली ना दे दिया हो हमका, तब तक कुछ ना करियो तू। तू बनाए डारो नीक नीक, जो तुका इच्छा हो तो तू खाए लिहो। एक या दुई ठो कहूँ खाए पइबे, तबीयत हमार ठीक नहीं है। तबीयत तो तोहार खराब ही है, मानित है। देहवा भर पिरात ही और का भा है? का करी मर्दन के, कब मूड़ पिराए लागे, कब उनके दिया पिराए लागे, मेहरुअन का का पता, कस के जान पावे मेहरुअन। हाँ, मर्दन के बहुत ऐसे दिया पिरात ही, जब से ई लॉकडाउन लाग तब से और पिराए लाग। अरे तू तो रोज डबोटत ही, तू रोज डबोटत ही, उ ईश्वर जानत है, हम जानित है। दवाई पानी ले लियो, गोड़ मूड़ डबोटे कब तक ठिकाबो? तोरे डबोटे न ठिकाई जाई, दवाई पानी लेबे तब ठिकाई। ए, एका हटाओ, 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 हटाओ जल्दी, आवत है। क्या आवत है? क्या है? बाद में पूछ लियो क्या, पिछवा धइ लियो, हाँ, लुकवा लियो। अच्छा, कोई बुलाया होई हो? कौन उठाओ भाई? आओ हो नंगा भाई, आओ। कुछ झोरम लिए भाग रहे हो? हाँ, हमका कुछ पता लाग है कि तू झोरम कुछ खाए वाली चीज, बढ़िया बढ़िया चीज लेके आयो हो। कुछ नहीं हो, ऐसे क्या ना, कुछ काम रहा, ऐसे खेतों की तरफ ही टहरे। भौजाई पाए लगी? आशीर्वाद दे दियो, पैलगी करत हूँ। बना रहो भैया, हाँ, बना रहो, भगवान नीक नीक रखा। कि तो हंसी लियो, कि तो बोली लियो। हाय दादा हो। हम तोरा द्वारे पाएन, तू का नीक नीक बोले चाहिए, तू हमका देखते कन जर उठू। का बात? आज हियाँ कहाँ फाट पड़े हो? लुटाउन भाई, और बताओ। अरे हमरे लायक जौन सेवा हो तौन बताओ। तू कुछ छुपावन बाझे हो लुटाउन भाई, और हमका ई पता लाग है कि तू कटहर लेके आयो है, आज बरिया खाबे हो। कटहरे के बरिया? के बतावा? हे लुटाउन भाई, सही पूछो अगर हमरे मन से, तो मन हमरो है कटहरे बरिया खाए। हाँ। बरिया खाए आयो है। ऐसे परा रह गयो, बियाह गवन भबो नहीं कीस कि मेहरू होते बाजार हाट से खरीद लो तो नहीं, अपने पेड़ पालो लाग है जाओ, तो बाजार हाट से ले तो बनाई देती, खाई लेते हो, वह तो नहीं। हे भौजाई, तू अपने हाथे बनैबे आओ कटहर, एक बार जान लियो, भौजाई के हाथे के कटहर के स्वादे कुछ और होता। हाँ, तो हमार मन है कि तू कटहरे बरिया बनाओ और लुटावन भाई खाए और तोहार देवर नंगा मिसिर खाए। गलत तो नहीं कही तो लुटावन भाई? तू बनवावत हो, हमका कई दिन बलाए खवावत हो, कुछू बनवावत हो, कटहरे के बरिया, उर्दे के बरिया, लौकी के बरिया, ऐसा है तो सभे सब कुछ बनवावत हो, तो तू बनवाए कई दिन खवाए हो? सही बात बतायो। हे लुटावन भाई, एक बात जान लियो, भौजी रिसियाए और चाहे रिसियाओ तू, बिना कटहरे के बरिया खाए लिए के बाद हेस हटिए नंगा, और ओके पहले कोई ना हटाए पाई और ना हमका कोई भगाए पाई। भैया, भल पता लगाए रहा थो तू सब। हाँ, हम दुई परानी नहीं पता लगाए पाई थे, जस तू सब गाँव भर पता लगाए रहा थो। केकरे हैं का आवा, केकरे हैं का बना, केकरे हैं का बिगड़ा, ख्वाब पता लगाया। अरे तू शांत रहो, हम बात करी तो है। का बताई, अब हम तुहसे कही थे कि द्वारे गेट लगवाए दियो, और अंदर से जैसे आओ तैसे बंद कर आओ, और बहिरे निकरो तैसे बंद करके जाओ। इनकेस मनई से सावधान रहो, देखा था। हे लुटाउन भाई, हे भौजाई समझाओ हो, भौजाई बहुत बोली, बहुत बोली भौजी। हाँ, का मतलब है इतना चिल्लाए? हाँ, अगर खाई लेबे हम, तो का तोरे कम पड़ जाई? काहे भुखान हो का? नाई खाए पिया? हाँ? अस ना कराओ कि तोरे खेतम कटहरे ना रह जाए। हाँ, ज्यादा घमंड किए ठीक नहीं है, नहीं पेड़म कटहर बची ना। तू तो पिंडे पर गयो भैया। हाँ, पिंडे पर गयो। भाई, सही बात बताई, सही कहि डारी, तो लावे गए ना कटहरवे। अब सही बात कहे हो, हाँ, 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 सही बात कहे हो। अरे दादा हो, अरे दादा, मानो पाई गयो, मानो पाई गयो। ए भौजाई, जब हमार मन होई तब्बे द्वारा जाओ, चाहे जतना तू बरबराओ। ओ भैया, हाँ, सही कहा, तो खाए लेव तब्बे जाबो। अच्छा ठीक है, बनाओ, दू ठो वो खाए लेहैं तब जइहैं। ठीक है भैया, खाए लिहो तब जाओ। हम बनइबे ना करब, हम बनइबे ना करब। दुइ जने मिलके बनाओ। का बात है भौजी, अब बनइहैं नंगा बेसन और लुटावन, घर के मेहरू ना बनइहैं? हम कुछ ना करब, हम बनावे ना जाब, बस एका जान ली। तो शांत रहो, जब बनायो बनायो, ये जुनिया से लइके सबेरवा तक जब बनायो, तो आवाज दे देबे, चला अइहैं और खाए लेहैं दुई बरिया, इनका खवाए हमरे कम ना पड़ जाई, ठीक है? का कहा था? इनका हम कटहरे बरिया बनाए खवइबे, तू बनाए खवाऊ? तार भाई पटीदार हैं, तोका अपने इज्जत के न कोनो बड़ी डर है, आ हमका कोनो डर नहीं है। हम न जाबे इनके यहाँ कुछ मांगे, और का मांगे जाई था? चाहे जौन कहो, चाहे जौन बकी डारो, लेकिन बिना खाए नंगा अठइन से उठे नहीं है। भैया हमारे, ए भैया, भैया, जब बलइहैं और जब बनइहैं, तब बलाए ले। हाँ, हम चली मरी, यह का काटी दादा, अतरा यह के दूध लाग जात है, हाथ में लबिड़ जात है, जल्दी छोड़ाए नाहीं छूटत है, मेहनत करी, ओकरे बाद में चूल्हा के आगे बैठ के यह का हम आपन दिया जारी, ओकरे बाद बनाए फिट करी, तब तू खाओ और यही खाए, यही खाए बेचारे, चटनी बनाई देई बढ़िया, लीले, और तू खाओ। हे, तू चाहे जौन बक्को, और तू हमका घुराए लिहो। जो बनइहैं तो घुराए लिहो, और ना बनइहैं तो कोनो बात नहीं। हम घुराए ले भैया हमार, जाओ। और अगर हमसे चोरी कइके तू दुइ जने खाए लिहो, तो तुहार अब करब कुछ ना। हाँ? तू का ना कहा एबे कुछ दुइ प्राणी। बस तोरे खेत कटहर ना रही, या का कहे जात नंगा मिसिर। ए भैया, ए, जाओ, जाओ, हम आज बनइबे ना करब, हम कहते सरी जाई ना बनाई। चली तो लुटावन भाई, बलाइ लिहो।